ये डंडिया हरामखोरी, हमरे निमक खाए समय मारत बा। नहीं, तू हमका मरबू अब। ओ, मार बुझरा। मार तो कहम। अरे मोरी माई, अरे राम। आय रे, 2 बज गया बा। आज तबे हम घासे नाई गए। आज ना जाब घासे, चाहे जवन होइ जाए। बतावा, हम इतनी पढ़ी लिखी, इतनी सुंदर सुशील, घास काटे भी ना आए है। हमरे घरे वाले जल्दी से बियाह शादी कइ देन। हाँ, चलिए, ओलर जाए, नहीं तो वहाँ ना आए नंदिया ना चाव चाव करे। कह दे मेरे बुखार हो बा। देखा जाए जौन होए। कौने सवत संग काटा तारा चानी, लगा के मच्छरदानी राजा। हमहू चलती आज ओलरे, जौन होए देखा जाए। कहीं कुछ कहीं अपन ठीक कौन होए। जब मेरे बुखार हो, आज घासे ना जा। सब हमरे गाँव के मेहरारू चली गए। जनी हमरे एहन ओलरी एहन मोबाइल देखत हन, चलते तो उनका बताई थी घासी के मेरे। हे देखा, हे हम सबेरे से खटत खटत मर गए, तहन सो के अंडा जा तो बताई। हे देखा, हे देखा, अबे मम्मियो हमार सोवत यही। कौन है रे? ओलरी यहू दिन कहाँ चला गवा, एका ना देखत यहू। अरे बहिनी, हमार तबीयत बहुत खराब बा। मनई ना उठा जा, तुम्हारे घास ले आवा। कहा तई हम बीमार है, सुना कहाँ बीमार यहू? नहीं बोलत है, फायदा उठाया हूँ। जो जो भी खा के बीमार यही। जा तई चिल्ला जिन। दुनिया भर के ननद होई, मगर इनकरी नहीं क्यों न होई। जब से आई गौने थौने न देख के जरते बा हरामजादी। सिर्फ जरते तहार जिंदगी जाए। ओलरे ना देख पाऊ एको मिनट। हे, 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 सुन, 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 सुन। अब का चलना? अब का भवा? जात तो अगर कौनो मेहरारू बतलाबू, मार बताई दे, झगड़ा होवे। ना बतला बहिनी। यहन माई बिटिया जैसे हैं कंकाइन, वैसे हम सोचते हैं कंकाइन कर दे, न केहू बोले न बोले दे। कितना सहेजे, फलानी अकेले ना जाई, देखी पड़ोसी जाई कि नाई। ए दीदी, चला। कहाँ? घासे। रुका, मऊ चलते। कौनो देखत नाही गौना वाले। क्यों ना देखा? चला शांति से उचार ले जल्दी से। ऐसे मान ना ने इतना कंकाइन कुछ कहे जाए ना, कहे कि कुछ बोलू जिन नहीं, माइक बताई दे, रात भर झगड़ा ही होए। का बनाए रहू खाना में आज? सब्जी, चावल, रोटी। तू का बनाए हो दीदी? हम तो आज कुछ नहीं बनाए। काहे बिन? कैसे के ऐसे हमें खटत खटत उबिया जे एक ठे ननद है डाइन, वही ओलरिन रहत दिन भर। का बताई दीदी, हमार ससुइया तो एकदम बेकार ही है, हरदम लड़त ही रहती है हमसे। उहई थमहू मिली। एकरे के हम चलबू दीदी घसिया उचारे? केहू के दिन चला, हमरे के में इतना घास ले चला उपार ले। हाँ, मगर एक बात बहिनी, जल्दी से उचारू, हमार ननद देख ना पावे, नहीं जवन झगड़ा मचाए। हाँ फिर। दीदी, ये का भो हो? हाउ देखा, का धुलाऊ। अरे बाप हो, उनका करिए कब्बरऊ हम पूछा, उहउ हम। तोहरे लाए हैं दीदी। जब हम बंटिया दहिनाती छोड़ देत, एक आऊ हैं। आओ। आवा, चला जल्दी जल्दी उपार ले, बहुत टाइम होइ गवा। बैठा, तनिक बतला ली, दिन भर खटते ही रहत तू, हमहू। बतला ली जल्दी जल्दी, नहीं तो हम बतलाए के मौका ना मिलत। और बहिनी, जानू हमरे वो ना, एक हमके हार बनवा के देहन ना आई। के बनवा के देहन? हमरे मनसेधू, हमार मेहमान। कहाँ बा? अरे गवा हम कमाई, तू ना जनतू। हरवा कहाँ बा? हरवा हम पेटी में धरे ही। ना हमार ननद जाने, ना हमार सास जाने, क्यों ना जाने। ई का हुआ दीदी? ई तो ऐसे है। ऐसे है, वो पहन ले हो तो। वो का पहन घर से आओ, कतो गिर गए, हमार काम देखाऊ ने मनसेधू, बहुत प्यार से लाए रहन। चला उपार ले जल्दी जल्दी, नहीं तो हमार ननद आवत होए। हाँ। बुढ़ियो हुआ है। चला, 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 उपार लो। हे बहिनी, तोहार त मनसेधुआ ठीक बाटे, हमार त दरुइया पी के इतना आफत करत हिन, कुछ पूछे दिन खाए पिए जब बैठी थी तब हरदम झगड़ा करे रहत हिन। अरे बहिनी, छोड़ के चली जा तू नाई, अपने घरे दुआरे रहा, अपने ठीक होइ जाई। अपने माई बाप की इज्जत रखी थी ना, चलिन जाई ना, दरुआ रहब का? तो बहिनी, यो बात सही कहू। कई दिन भाई बाप के हियाँ बीते। हाँ, अपने महतारी बाप का लाज रखी थी। तो बहिन, चला उपार ले जल्दी जल्दी। आज तब का बनउबू तू? तू का बनउबू दीदी? आज हम ना बनाउब, आज चलते ओलरब। काहे बिन ओलरबू? जानू बहिनी, आवत रहे हमार नंदिया, डंडी इतना आफत बताए से इतना कुछ कहा कि कुछ बोलो जिन, अगर हम बोलत देख लेहे, जवन झगड़ा मचाउब घरे में ना, तुहईं जाने रहबो। जवन जवन बात बोलत है ना, जैसे गोली लाग गई हमरे। अबहीं तू आपन एको पोल बतावत नाहीं हो, हम बात कहत ही, तू टाल देत हऊ, टाल देत हऊ। अच्छा सही से बताओ, नैहरे में कै ठिने रखे रहू? हमरे एक्कौ नाहीं हन दीदी। का झूठ बोलत हो बहिनी? कसम खाई कहत ही दीदी। हम तोहसे इतना कुल बात बताई। हमार महतारी बाप जहाँ शादी बियाह कइ देन, हुआँ चली, हम केहू से नाहीं बतियाने। तब तो ठीक हऊ, हमहिन रहे पता न कहाँ से ऐसे होई गए। आजकल के लड़कियाँ बहुत खराब होत हैं दीदी, बतियाए के बाद छोड़ देत हैं। ऐसे अच्छा हम केहू से बतियाबे ना करी। तो बहिनी, चला उपार ले, खेत हमरे यहाँ है, हबर हबर कइके उपार भर ल, खबर खबर कइके। चला, जल्दी से उपार ल, हमार ननद आइ जाए ना, जान ल फिर दुश्मनी होए हमसे तोहसे। हेवा देखा, हेवा अपना तो अपना, दूसरे को खिलाए बाटिन, रुक जा बतावत। ये बहिनी, हे, का जल्दी तू खेतवा में होई जा, होई जा। अरे उठा, उठा बहिनी, जा बहिनी, उठ, तू जा, तू वहाँ खेतवा में लिया जा जल्दी से। आहे आवत बा मम्मी। अरे बहिनी, आपन दौरिया ले ला, दौरिया। कहत ही खेते में से निकरिन जाओ ना, इज्जत उतार लेबै। हम अपन खेत छोड़ के रंडो हमरे खेते में आइन खने रहे हैं। भाग, भाग, जूते, भाग। केका गरियाऊ हो? तोहका हो और केका? केथा बिना? हमार गोहूँ ना खने रहू। तोहर अखिया फूटी अपने खेते में, तोहरे खेते में ही? हमार अखिया फूटी बबले देखे केकरे में रहू। अबले त नाई खने रहे रे, अब चलती खने रहे, बुझे रे उल्ला। या देखा या, पकड़ दे, आवा का करबू? ए भौजी देखत है। भौजी का करे हो, भौजी का करे? जा, गरियावत हो भोगा। हाँ, मैं भौजी कोरी बोलत हूँ। ए, तू ना मन बुरा, ये ना मन बुरा। ए, हर जइयो मारत हाथ हमका, बुझलो? हाँ? मारत हाथ। अरे, अरे, यो देखा। मारत है। ए भौजी, ये देख, गंदीवा मारत गया। केस तो केस हमरे नंदिया के मारत हऊ तू। केस तो केस मारत हऊ हमरे नंदिया के। अब बताई कि बुझे कि जा लड़ा, हम चले। अरे हे डंडी, होता है मेरे खेतन सही है। ये डंडिया हरामखोरिन, हमारे निमक खाए समय मारत बा। नहीं, तू हमका मरबू, आवा बता। ओ, मार बुझा। अरे मोरी माई, अरे राम। काहे तई हमरे खेते में काहे खड़ा हो? हम तो अपने खेते में उतारत रहे ना, काहे के अपने में लिया के आऊ? देखा, देखा, डंडिया को गेहूं उपार ले है। तू तो लिया के आऊ है? हम लिया के अपने गोड़े हाथे लिया के आए तो ना। तू तो कहू चला हमरा में ढेर के बाऊ चाल ले। हाँ, चाल लो, तू गेहूं चाल ले। ये देखा, बताया करो, तब ही नहीं हम 10-10 रखे रही। हम 10-10 रहे, देखे ला रहे, तोहरी नहीं, ना रहे। हमहू देखे ला आए हैं। बड़ी हो, तब एको नहीं पूछे तो जिन का। पूछे तो कद पूछे ते? तो और का? नहीं पूछवावा जा। जाओ अब, बड़ी दावत है। हमसे लड़ो, जिन जवानी में लड़ो। समझ ना आए, बहुत आवत है इनके, अपने लिए आके आई हैं। हट जाओ अब। तू हट जाओ। आई हिन बड़ी। आज के बाद अगर रंडी के साथे ना आप झगड़ा कर। हे रे, हे रंडिया, घसियत घसियत मार दौरियो चोराए जात देखा। चोराई ना? आपन ले जाए, हमार ले जात है। तोहार नाई। तार गाड़ो। तू का तार गाड़ो? तोरे मुँह के लागे।